देखत यहाँ, हम अपने छते पे लहसुन भा, धनिया भा, और मेर मेर के लौकी भा, कोहड़ा भा, मुरई भा, सब हम अपने छते बैठाए रही थी। ए जिज्जी, सब नीचवा बैठा है, तो ये ऊपरा काव करती है? ए बहिनी, धनिया नौबू, देखबू काव करत हई हम पहिले। अरे जिज्जी, तो धनिया महकत है, फगुनवा में कैसे धनिया बोए हो? ए बहिनी, देखत यहाँ, बोरिया के बढ़िया काट काट पल्ली जुगाड़ कइके, भगोना माटी भर के, गमला माटी भर के, डिब्बा माटी भर के बैठाए है हम अपने छते पर। और पूछत यहाँ हम छत पर काव करत हई, हरदम यहाँ सींचा पाता करित बहिनी, हम जुटी रही थी। है जिज्जी, तू बजरिया से कुछ खरीद के लउबे नाय करतू साग सब्जी, और हमरे सब सोची तू बजरिया से नाय लउतू, तोहरे खेतवा में नाय बोवा बाय, गेहूं, सरसों, धाने के अलावा बोवे नाय जात गन्ना के, तो साग सब्जी कैसे होत होए? देखा बहिनी, गोभी बैठाए है, बैगन बैठाए है, मुरई बैठाए है, जवन बाय प्याज बैठाए है, लहसुन बैठाए है, पलाकी बोए है, धनिया बोए है, केत्थो कमी बाय हमरे, हम बाजार से खरीद के लाउब बहिनी? हाँ जिज्जी, जवन बाटे तोहार तो बचतई बाय, बैठाए लिया थू छते पे, ई हरदम देखा भाला करत हू, जवन बाटे ई तो लौकी कोहड़ा सब बैठाए यहाँ। हाँ बहिनी, बैठाए है जवन बा, हरदम सींचत पातत रही थी, हम जुटी रही थी, साग सब्जी निकरा करत है, चना बोए दे हैं, वह देखा डिब्बा में है, वह ओहरहा ओहरहा चबाए खोई जाए, एकदम खोट के साग बनाए रहन। हाँ जिज्जी, अब हमहू ऐसे माटी लाए लाए बैठाए लेबै जवन बाटे। हाँ, जहुली खेते माने जा, तहुली घरे धनिया वनिया उखाड़ के चटनी पीसे भा पीस लिया, नाय के तुम छोड़े खोए सब्जी दाली में तुरंते खोट के नोच के नाय दिया काट के। हाँ बहिनी, बैठाएन मरदई नाय न जवन बा, वका सिंचहियो पतहियो चाही। टियम टियम पर पानी छोड़ा करी थी, तब इतना हरियर देखात बा। अरे हाँ जिज्जी, उ तो बतिया सहिन बाय, उ तो के तोहरे तो छतक व्यवस्था बाटे जवन बाय, सींच पाती लेतिया, हमरे पानी ढोए ढोए लई जाए परे। अरे हाँ बहिनी, जान दिया बैठाए है, हरदम हिम बाझिन रही थी, केहू कहा भी एक लोटा पानी छोड़ आवा, केहू छोड़े नाहीं है। और मुरई भा खाना खाए बैठे, तुरंत उखाड़ के लइके भागी है, धोए के खइहैं। और गाजर भा बोए दे है, तो वहाँ वही है, नोच नोच खात जइहैं सब। पानी डारे केहू कह दिया तो उखड़ी पाराथिन बहिनी। हाँ। ए जिज्जी, काव करबू? उ तो जवन बाय, करे के परबे करे। अरे ये बड़की अम्मा, ये इधरिया सुना। हमारे दहिजरक पुतवा आई गए तै हमका भूकवावे, जवन काम करत रहित करहियो नाय देते। या अम्मा, हम भूकवावे ना आई, अब बस सुनबू खुश तो होई जाबू। हम जानत हूँ, गा रहन है मैच खेले मैच, और देखियन है कुल मिले खेलत रहे हैं, और गेंदवा बहुत दूर चला गवा है। और वही वदियन देखन अम्मा ना, जवन अंगूर घोपा घोपा फरा बाटे। हम पूछे नी के का खेतवा, कुल मिल कहीं लाला का, लाला का, अपने गाँव का। अगर ओमन अंगूर तुरबा ना तो मार डरिए मार। हम भाग आए अम्मा, हम कहे तुमका बला के लाओ, वो काकी का है। ये कलुआ अंगूर, अंगूर फरा बा। अरे चल, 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 झउआ लइके चल, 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 चल। लाई तोड़ के घिराई भैया खावा जाए। अरे यार दादा रे दादा, हमका तो पता ही नाहीं रहा। क्यों बड़की अम्मा, हम कहे नहीं तू अब्बे खुश होई जाबो। हक्का बक्का एकदम अंगूर एक नाव सुनबो। या कल्लू अंगूर हमहू के पसंद बा, हमहू चलबा, हमहू। लेकिन बड़की अम्मा एक डर लागत जाए, वही बगिया में बानर बहुत रहा थे। ये बानर वानर छोड़ रे कलुआ, चल हमरे साथे, हम बानरे वानरे के नाय डराइत है। अरे चार घोप्पा तूरा जाए, एक घोप्पा वनहे दिया जाए, तीन घोप्पा धरा जाए बची। चल। हाँ बड़की अम्मा, चला, चला। या कलुआ, ये कहाँ ले आए है? तो घरे जैसे बगिया वगिया में लाए है या? या नाही अम्मा नाही, अबहीं तो रास्ता में भाई हो, अब रास्ता में चला जात बा। चुप मारे रहा, कले कले चला। इव नहीं घरा आए जकरे मंगुरवा चोरावे चला जात बा। तो कल्लू भैया पिछवाई काहे है यार? चल आगे चल, जल्दी जल्दी चला ना, देख ले ये झउआ ले ले जात है ना, यहीं यहीं फिर मरबो करिए लाला। हाँ कलुआ हाँ रे, तैं तो पिछवा है, चल आगे चल, जल्दी जल्दी राह देखे है। ये हाँ बड़की अम्मा, हम आगे चलत हई, चलत हई, रुकी रहा। अब अंगूरवा खेतवा में पहुँचबो, अब जल्दी जल्दी तूरत जायो। ठीक बा, ठीक बा, चल अंगूर खेतवा में लेके चल जल्दी से। या कलुआ ऊपरा देख, जवाना घोप्पा के घोप्पा अंगूर लटका बाय। अरे मोरी मैया, तूर अंगूरवा कलुआ, तो रलिया चुई। बड़की अम्मा रुकी रहा, रुकी रहा, हम तूरत हई चुप्पे चुप्पे। जिज्जी झउआ धरो, धरो कल्लू भैया झउआ नीचे। हिम तूर तूर भरे जल्दी से लेके भागे। बड़की अम्मा थोड़े शांति से रही, ये मुँह नोचवा बानर रहा थे, बानर। लंगुरिया वही ना नोच डरी है। कल्लू तूरो जल्दी, भाग चली, कुछ ना होई। बहिनी दखिनहा, तूरा जल्दी जल्दी, भरा झउआ में लेके चली। या जिज्जी, तूरत हई, तूरत हई। अब बड़की अम्मा, फिर नाही चुप हयो तू। चुप मारे रहा ना, बनरा झोंटवा तहन नोची डारी, नोची। कल्लू, हम एक घोप्पा तूर लेहन, तूर लेहन। ये बड़की अम्मा, तूर लेव तो चिल्लात का यहाँ, झउआ में धरा, झउआ में। कल्लू, देखत है, एक घोप्पा हमहू पाई गए, हमहू। ये काकी, टेंशन काहे ले है, पाई गयो तो रखा, बे हमहू तूरित है एक घोप्पा अपनी ताई। ए पहिले हमारे झउआ भरे, अब्बे देखियो। ए बहिनी दखिनहा, बस कर तू, चल तू, नहीं त आइ जाए बनरा, नोची डारे। हाँ जिज्जी, और तूर लियो, और तूर लियो, कौन हुआ रोज आवत यहाँ? तो अब्बे बैठा होई, कहूँ आवत होई। ए जिज्जी, अब उठवाओ, लइके चली। अरे कलुआ, त कच्चे कच्चे पाए रे। अब बड़की अम्मा, काव करी, जौने पाए उहे बहुत बाय, पहुँची ना पावत रहन, काव करी। चला कल्लू भैया, हियाँ से मांगा कौनो खान, कौनो बात नहीं ना, हमरे माँ से लइ लिहा। अब बड़की अम्मा, चला चला, नहीं बनरा आइ जाए तो बहुत गड़बड़ होइ जाए। अब बड़की अम्मा, तो जैसे बंदरा का बच्चा रोवत बा। अरे दादा, अब का होए कल्लू? का होए कल्लू, का बतावे? कौनी जून से कल्लू तो कहत है नागी चलो, नागी चलो। इन लगाए रहा, और भरा, और भरा। अब भतार काटो, मुँह से अड़बंग ना निकुरवायो अब। ठीक बाटे? हमहिन भरत रहेन, पकौका पकौका अपना तूरत रही हूँ, हमहिन भरत रहेन भतार काटो, आ? देखी हूँ। मोर बड़की अम्मा, मोर बड़की अम्मा, ना लड़ाओ हिया। आए तो और अब बनरा सुने ना, नोच डराए मुँह। नोचे दिया कल्लू भैया, नोचे दिया। यो नका जहाँ बलाए के लइके जा मटखनों का, वहीं जात जनाए रहा। भल्ले है यहाँ झाऊ अम्बर का, और चिबिल्ली छाटत यहाँ। हमें गरियावत यहाँ भतार काटो वही हम। ये क्या उस कम यहाँ मटखनों हाथियों का दई हो। बा मारा भी पलरवा लइके ज्यादा बोलबू ना, हाँ, सही होइ जाबू। छछुनरौ नहीं के पीछे पीछे पछुआए रही है, तब के चली आए, ऊ करे। हम ही पछुआए रही थी, हम ही पछुआए रही थी, हाँ? जहाँ हुए वहीं भाग रहबू। अरे बहिनी, ई कराई लिया, ऊ कराई लिया, तब के गरियावे लगी है, इनका ही देखा, बड़ी चौधराइन भया है। बड़की अम्मा, ऊपरा देखा एक बार ऊपरा, ई तो हमार झौलिए ठेल दिहिस। अरे राम, अब का होए बड़की अम्मा, हमार झौलिए बंदरा ठेल दिहिस। मोरी रमई, कब का होए, ई भतार काटी जाति कुल होत बा, बाजत नहीं हियाँ खड़ी होई के। बड़की अम्मा, देखो, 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 का करी, तो गाए लगा। या कल्लू तो हमरे पलरवा में बैठ गा भैया, अरे दादा, अब का होए? लड़ा भतार काटा और लड़ा, और लड़ा। बे देखे तोर झोंटवा उखारे। बड़की अम्मा, काकी को उखारे, तोहरो तो उखारे, अब देखियो। ये कल्लू बेटा, अब लागत है हम बचब ना, अब हमका गिराए दे बंदरा। ओ, मार डारे बंदरा कलुआ, ओ, मार डारे, बचाई ले। बेटा, पतवा दाई के पोता निकाल देत बा, मार डारत बा, दे दो पोता निकाल डारे। आ! या जीजी, हम गिराई देत बनरा रे, आ जीजी। अब बड़की अम्मा, हम कही तरह है ना चुप रहा, लेकिन तू बहुत बोलत रहो, अब लिया, अब काव करी? या मोर कल्लू बचाई लिया हमका, लठिया लइके आवा बनर क मारा भैया। या मोर कल्लू भैया बचाई लिया हमका। झउआ उठाई लिया कल्लू, बचाई लिया हमका। बनरा दबाए बाई गोड़वा से। या काकी, जब हम भी ना करत रहेन तब तो बहुत लड़त रहू दूनौ जनी। इनका बनरा पकड़े बाटै पिछवा से, हम कैसे बचाई ली बड़की अम्मा? हम कहियो चोरी करै ना भैया, बनरा ही बगिया। नाही कलुआ, नाही, ते रोज आए रे, रोज आए, तोहिन बलाइक लाए हैं। ये बड़की जिज्जी, तू तो यस बोलत या जैसे कल्लू बांध के लाए अपने सबका। कल्लू ना कहे होते तो हम अंगूर के लालच में आवते ना। अब बड़की अम्मा, हमका का कहती, हम तो कहन बनरा ही बगिया में चलत या, चुपाई मारे रहू, तब तो दुइनो जनी लड़ाई लागी हो। ओ भैया, अगर तोरे सबके यहाँ बनरा ही बगिया होए, बंदरे से बचत जाया, देखा कैसे मारत है। आज के बाद अब हम कहियो चोरी करे का नाम ना लेबै मोर बड़की अम्मा। नाही कलू नाही, अरे कहूँ जाया देखा, फरा रहे अंगूर अनार सेव जाया तूर लाया खाए के मोटाया घर ही में। कहियो कौनो दबा दे गटई चला जाबा तू, तोहरन जाति सब होत बाय। ये बड़की अम्मा, आज के बाद ही हम ऐसन काम नाही करबै, अब हम ऐसे काम ना करबै, यही बगिया में ना अइबै अम्मा। जानी थे कलुआ काहे बलाए के लाइसी अपने सबका, जानत रहा बंदरे से मरुआउब। कलिहाँ जवन एकरे अम्मा झगड़वा करा गा रहा, तब भाई अपने अम्मा के बलाए के ना लाइस अंगूर तोरे ताईं। बड़की अम्मा, ई कौनो बात ना आय, हम बदला नाहीं लियत हई, हमहू तो फंसा हई। हमरे अम्मा कहूँ कामे से गइन है, हम कहेन चली तोरे सबका बलाई तूल लाई। ए कल्लू भैया, आज के बाद कहूँ बलाया ना जिज्जी का, जिज्जी सगरौ दोष तो इनका दियत यहाँ। ओ, दबाए बाय बंदरा। के बाद कल्लू अब तोरे कहे से हम कहूँ न जाबे, कहूँ न जाब, भगवान जाने। हे बजरंग बली बचाई लियो हमका।